बाबू, आपन बिटिया समाचा, वो कहूँ और बतियाता, नाहीं तो हाथे से जौन है के बिटिया निकल जाए। काहे निकल जाए? जे देखो का कहाँ बा? निकले नहीं पावे हाथे से। जे देख, देख, देख। इन्हें एकदम पगला गया था, वही बतिया, वही बतिया, कौने के बतिया हम माने का हुआ है? का है बाबू? करे देखा सुनते ते कहूँ बतियात है, काहे कि सब गंदा काम ना कही जात है। नाहीं, पे हम कहूँ से ना बतलाए। देख, अगर जहाँ बतिया को तब बतिया, तोर महतरिया जाने न पावे। जहाँ कहबे वहीं तोर बियाह करा। हाँ, तो टेंशन से सिर्फ ते बताओ कौन है के, कैसे बतियात है? एक ठी लड़किया है के। एक ठी लड़की कहाँ गई था? अमावा कला के। अमावा कला के? हाँ। बलवाओ का? लड़को के नाम है अवनीश नाम है। बलवाओ का, वो देखिए शादी बियाह हो गया है जौन है, और तोर माई नहीं जानता है, कौनो खूंटा पगाम बांधे आन्हर। हाँ, कहत रहे ना, बाबू जान गए हैं, काफी लड़के को बुलाए ले। हाँ, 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 के लिए का थे? बाबू का ठीक बोलिए का बा? हाँ, दादी से कहा बाबू मान गए हैं, ठीक बा। अरे, आई गए। ए बाबू, उनकर सुना है बाप। हाँ। आई हैं? हाँ। एक काम कर, जा पानी उनी लेके आवा। हाँ, लेके ऊ सार के बलाई दू, ऊ के, हेड़वा के, बलाई दू। बतावा, देखा भाई, हरामजादी भाई, I like ना। नमस्ते। खुश रहा, खुश रहा। और का हाल? अरे, एकदम ठीक बा। और बाटा भले एकदम? हाँ, एकदम ठीक बा, अरे, बढ़िया पनिया बा। नहीं ला रे। पनिया ना लेते ने, बहुत पागल हैं, देखा ही है। नया नया मेहमान के देखत है। हाँ, पानी आई बेटा। अरे मेहमान हैं, गोर छुन के बाप हैं रे। खुश रहा, खुश रहा बिटिया, खुश रहा। ए, जे रच्चा वैसे हेड़वा बला ले, वो देख ताक ले, जवन है, जे मीठवा ना ले, जे मीठवा ले आवे वैसे। और घरे सब कुशल मंगल? सब ठीक बाटे, कोनो दिक्कत नहीं ना, दोनों पसंद पसंद ही बाटे, अपन कह ले। सही कहते हैं। हाँ बाबू, बोला का भाई? ये नहीं, ये समधी है, ये है दामाद जी, है ना, सेवा पानी करा बढ़िया से। अरे बाबू, टेंशन का ले? अब बतावा बाबू। अरे समधी, अरे समधी का हो? पकड़े है। आवाज धरिया। अरे, ये का, अरे। चला भाई। हमका का मारा है? अरे यार, क्या करे? बड़का। अब बताओ। बड़का बियाह करे, बन भूल जात होगी। अब तो रे। ये भाग घरे में।